चार डारिन चार, चार डारिन बहिनी चार। अरे मोटका जिज्जी, चिंकी, अरे रिंकी, तीनों जने काव करत हऊ बहिनी? केकर तोहार काव चर लिहे हईन? ई साँड़ भैंसा तोहार काव चर लिहिन जिज्जी? का मारे हऊ, पूरा नरक कर डारे हऊ। आ जनतिउ नाई दखिनहा बहिनी, कुल गेहुआ हुआ एकदम धौज डारिन, सड़वे चर डारिन। इतना मेहनत से बोए ओए रहेन, कुल चर डारत हईन बहिनी चर। अरे मोटका जिज्जी, इहे हाल हमरो बाटे, हमरो खेतवा मारे हईन कुल सड़वे चर डारे हईन। अरे जिज्जी, ला झुंडक झुंड, ला झुंडक झुंड मारत हईन, कुल बर्बाद कर देत हईन, बर्बाद। हाँ दखिनहा बहिनी, यही के नाते कहत है कि अबकी हम योगी बाबा को वोट नाई देब, अबकी अखिलेश बाबू को वोट दे जाए, अखिलेश। योगी बाबा जब से आए हैं तब से नरक कर डारे हैं बहिनी, न दिन में सोवे के मिले न रात के सोवे के मिले। चलो दिन के साँड़ हाँको, रात के बड़ैला हाँको, लिलगाय हाँको, नरक होई गवा जिंदगी, नरक, नरक होई गवा दखिनहा, नरक। हाँ जिज्जी, नरक तो होई गवा बाटे, नरक तो होई गवा जिज्जी। काव कही जाए बहिनी, अब जौन होई गे तौन होई गे, लेकिन अब की बार सरकार बदल जाए जिज्जी। एकदम हम तो कहत हई यही लागे से कि वोट हम तो देब खाली अखिलेश के, अखिलेश जी को वोट दिया जाएगा, अब की हम अखिलेश जी के वोट दिए। हाँ, हाँ, दखिनहा भौजी, हाँ, एकदम सही कहत हऊ। हाँ बहिनी, अब की वोट हमहू अखिलेश जी के देबे, एकदम सही कहत हऊ। हाँ बहिनी, हाँ, अखिलेश के वोट दिहू, अखिलेश के वोट दई जाए। अरे बहिनी, किया जाए साँड़ भैंसा हाँके। और जनतिउ ना दखिनहा, महंगैया देखत हऊ केतना ऊपर चढ़ गए। अरे बहिनी, तेलवा सरसोईया के देखो, ये 200 रुपया किलो होई गए, 200 रुपया किलो। सही कहू मोटका जिज्जी, सरसोईया उरसोईया तो महंगावे की है, दलिया, चिनिया, तेलवा तो एकदम आसमान, मुड़वा पे एकदम तांडव करत बा, तांडव ई महंगाई। यही के नाते झिनकू के पप्पा से कहे ना कि मोटरसाइकिल बेच दियो, किया जाई बहिनी 100 रुपया पेट्रोल डलावे 1 लीटर। यहाँ खाए के होते नाई बा, पेट्रोल 100 रुपया लीटर होई गए। अरे बहिनी, यही के नाते कहत है कि अब के अखिलेश जी के वोट दई जाई, वोट। अखिलेश के वोट दियब हम तो जिज्जी। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने। हाँ, हाँ, दखिनहा भौजी, हाँ। अखिलेश के वोट दई जाई, अखिलेश जी का, अखिलेश जी के वोट दई जाई। हाँ बहिनी, हाँ, अखिलेशे के वोट दियब, अखिलेशे के। और जितना भैया बाबू लोग ये वीडियो देखत हो, सब जने कमेंट में जरूर बताना कि किसको वोट दिया जाएगा। और भैया, ये वीडियो सिर्फ मनोरंजन पर्पज के लिए बनाया जा रहा है, इससे किसी पार्टी का लेन देन नहीं है। हम लोग आप लोगों को सिर्फ हंसी हसारत के लिए ये वीडियो बनाते हैं। मैं भैया ये नहीं कहती कि आप इनको वोट दीजिए, उनको वोट दीजिए, मगर जो है तो सच्चाई है और आप लोगों का जो इच्छा वो करिए। और मैं यही चाहती हूँ भैया कि इस वीडियो के माध्यम से किसी को कोई परेशानी ना पहुँचे, किसी को कोई दुख ना हो। ये वीडियो सिर्फ हंसी के लिए बनाया गया है, इसमें किसी पार्टी का कोई लेना देना नहीं है। हाँ भैया लोग, सही बात है, मोटका जिज्जी सही कही। ये वीडियो खाली आप लोगन के हंसी के लिए बनाया जाता है। और भैया, जहाँ तक ये वीडियो शेयर कर पाओ, वहाँ तक शेयर करो। आप लोग अपने नात मात रिश्तेदार में ये वीडियो के शेयर करो भैया। और जितना जने बहिनी भैया लोग चैनल पे पहली बार हो, चैनल के सब्सक्राइब कर लो और हमरे लोग के कमेंट करके जरूर बतायो कि वीडियो कैसन बना है। और भैया, हमरे लोग से कौनो मतलब ना है, आप लोग जेका मन कहो तेका वोट दियो, खाली हम लोग आप लोगन के मनोरंजन के लिए ये वीडियो खाली बनाया जाता है भैया। अच्छा भैया लोग, नमस्कार।